ए भैया, ए भैया, तोहरे से बतावन न चाहत हो, चुप्पे रहा भैया। रुकी जा, यह सेउआ निकाल ली एक ठी। अरे, हमार झौलिया कौन है खींचत बा सार? तोरी बुढ़ावा के सारे, हमार सेव संतरा सारे चोरउआ, भाग सारे हियाँ से। ओम जय साइकिला देवी मैया, जय साइकिला देवी मैया। तो ट्रेलर रहा भैया, पूरा मजा तो आ गया बा भैया। लेकिन उससे पहले भैया, जे चैनल पर हमरे नवा हुआ भाई, चैनल हमारी ना सब्सक्राइब के हुआ, वीडियो नीचे भैया देख लिया जा, ऐसे लाल लाल भैया लिखा हुआ है सब्सक्राइब, ओका दबा के भैया करिया कर दिया जाया। जब करिया हो जाए भैया, तो ऐसे भैया ऊपर वाली घंटियो दबा दिया जाए। और जब भैया अरे पहले से सब्सक्राइब किया है भैया, तो आप सबका भैया बहुत बहुत। अरे मोरी माई हो, बहुत गरू बा यार। 3-4 दिन से पनियो यार बरसत बा जम के, हमें लागत बा यार वही सौरी वजन होइगा बा। हाँ यार, लेकिन कौनो बात ना भैया, अरे महंगा थोड़ो परा हा, मद्दे मिला भैया, लाई लेहन खूब। आज भाई अपने साइकिल के महत्व पता चली हमें। बतावा, हमार साइकिलिया हमहू ढोवत है, हमहू बैठा रही तो पीछे से कौनो और बैठ जाए, नाहित कौनो सामान हुए उलाद ले और सब लइके चले जात हमार साइकिलिया सनसनाए के भैया। अच्छा भैया, तो सब यही सोचत होबा ना कि हम फल फूल बेचे जात हई? अरे नाही भैया, फल फूल बेचे ना जात हई। आज भैया हम उपास रखे हई, हाँ, भूखा ही भूखा बरत रखे हई। एक टाइम भैया, इतना कुल ले लाई ले हई फल फूल, चलत ही खाब मजे से। अरे भैया, आज विश्वकर्मा पूजवा जवन है, वही टाइम हम उपास रखे हई। अरे, अरे बनवारी बेटवा, फल फूल बेचे लाग गया हो कब से? नवा धंधा कब से शुरू कर दिया हो? अरे यार छेदी काका, फल फूल नहीं बेचत हई हम, ये अपनी ताई ले जात हई खाए ताई, आज भूखा हई। अरे भैया, इन्हन तो सारे जीव कुछ कह दे हैं। रही हम सारे जो नहीं मिलता है, तो नहीं है पूछता है कि बनवारी नवा बिजनेस कब से शुरू कर दिया है, फल फूल के धंधा कब से खोल लिया हो, कब से फल फूल बेचे लाग गया? अरे बेटवा, बेचत ना यहाँ तो इतना अकेले खा लेबा? अरे बुढ़ऊ, का बंदर एक बाँटब हम लइ जाए के? अरे जब भूखा रहब तो दिन भी यहाँ फलै फूलै तो खाब, का खाना पीना थोड़ो खाए बा हमें? ए बनवारी बेटवा, ए बनवारी बेटवा, लौटा हो तनी केलावा दो चार ठी देते खाइत यार। त सारे बुढ़ऊ, सारे फ्री में मिला बा, केला खाबा, केला खाबा, सारे पेला जाबा। अरे बनवारी, इतना झौली भर के राजू लेहे यहाँ, इतना थोरो खाए पउबा? लौटे ना यार, अकाठी सेव संतरा दे देते यार, खाए लेइत। अब्बे दे दिया बुढ़ऊ, खाए लिहा सेव संतरा। हाँ, फ्री मिला बा जैसे। पैसा के लावत है सारे, वैसे नहीं फ्री मिल जा। जा मंडी में देखा तब पता चले सेव संतरा के भाव का बा। अरे एकदम काम कइके, मेहनत मजदूरी कइके ही पैसा कमाए ही, तब लावत है फल फूल। वैसे नहीं फ्री मिल जात है बुढ़ऊ। अरे बेटवा, खवाई देते यार, आशीर्वाद दी तुहें। रहे दिया बुढ़ऊ, रहे दिया, तोहार आशीर्वाद के हमें जरूरत नहीं ना। चला भागा हियाँ से। अरे बनवारी बेटवा, लागत है हो तू बहुत गरुआए गा हा। लावा हमरे मुड़वा लाद दे, लइके हम तोरे घर तक पहुँचाए दी। ओकरे बाद दे दिहा जवन दिए खोए 10-20 रुपया। आत है बुढ़ऊ, सारे भागिन जाए हियाँ से। हमरे मुँहे लागे ना सारे, दिमाग ना खराब किहा। आज उपवास रखे ही बुढ़ऊ, हमरे मुँह से अद्द बद्द ना निकलवाया। अरे बनवारी बेटा, तुम तो यार गुस्सा हो जात हा। ना देबा तो यार कोनो बात नहीं बनवारी। यार बनवारी, तू बहुत नीक मनई हा। तोहार दिल एकदम सुंदर है, साफ है, एकदम हृदय जौन है तोहार दयालु है भैया। ए बुढ़ऊ सुना, ज्यादा हमरे तेल पानी ना लगावा जाने, निकल लिया फट से अपने राही। अरे मलाई लगाए से हम पिघलाए वाला ना है बुढ़ऊ। अरे बेटवा, जब ना खवउबा यार तो ठीक है, जा फिर हमहू चली अपने रास्ते। ये सारे नसुडहा पनौती मनई सारे पता नहीं कहाँ से मिल जाता है हमें, सारे दिन हमार खराब कर दिया है आज के। ए भैया, ए भैया, तोरे से बतावन न चाहत हो, चुप रहा भैया। रुकी जा, यह सेउआ निकाल ली एक ठी। अरे, हमार झौलिया कौन है खींचत बा सार? रहते हो सारे, अरे सारे चोरावत है रे हमार फला। अरे बेटवा, हम तो जात रहन हो, ऐसे हथवा लाग गा तोहरे टोकरिया में, यही से। कहा था बुढ़ऊ सारे भागी जाया हियाँ से। कुतोरी बुढ़ावा सारे, हमार सेव संतरा सारे चोरउआ, भाग सारे हियाँ से। अरे बनवारी बेटवा, हम तो बस टोई के चेक करत रहन कि कच्चा है कि पाका है। थे बुढ़ऊ, निकल लिया कले में अपने राही, जहाँ जाता है जा सारे, नाही तब जो टोकरी उतारे पड़े हमरे मूड़े पर से, तो सारे तुमका ही गिरा गिरा मारब। अरे बनवारी बेटवा, जात है हो तू तो। हाँ, निकल लिया, निकल लिया, पीछे मुड़ के देख्या ना सारे। यह देख लिया भैया, हमारे गाँव में सारे इतना बड़ा बड़ा चोरकटा है। भाई ध्यान ना दे होई भैया, तब तक सार पीछे निकाल लिया तो यार सेव संतरा दो चार ठी सार। फिर सारे बुढ़ऊ तू ताकत है मुड़ के, भागिन जाया सारे। अरे बेटवा, जात हई हो, उ तो खजुआवत रहन, वैसे देख ले। अब्बे बुढ़ऊ सारे हम तोहार खजुली दूर करब। यार जल्दी, हमरे बहुत तेज भूख लाग गई बा हो। जान ले भैया, यह भूखा रहे के चक्कर में काल्हिन से रातिन से हम खाना नहीं खाए ही। सोचेन यार फल फूल आए और हचक के खाब खूब मजा से। ए जय विश्वकर्मा भगवान हो। अरे बनवारी। या देखा, एक पनौती सारा और आइगा। अरे भैया, ई का हो, इतना झौली भर के लइ जात हा? अरे सुखी ललऊ, आंधर होइगा हा, देखात ना ने तुम्हें सारे का आवा है? अरे बनवारी भैया, तो देखाते बा हो, फल फूल सेव संतरा लादे हा पूरा झौली भर। का दुकान उकान खोलैया हा का फल फूल के? हाँ सारे, दुकान खोले है, भेज दिया सारे अपने माई का। अरे बनवारी भैया, का मजाक करता हा? अरे तन्हन का सारे का पता रहे, बस वह सारे पी लिया पौआ, परा रहा सारे। आज कुछ हुआ है का हो भैया? अरे सारे, आज विश्वकर्मा पूजा है, वही ताईं लइ जात है, भूखा है आज। अच्छा अच्छा, अरे तो यार साइकिलिया लइ लिए के रहा, साइकिलिया लाद लिए के रहा, तना झउआ भइ लादे हा यार, हागी न मारा। धत सारे सुखिया। अरे सारे, हमें जनता नहीं, बनवारी पांड़े नाम बा हमार, बनवारी पांड़े। ई या का झौली का बा? कै दुगुना तिगुना सारे हम अकेले उठाई ली। 50 किलो वाली यूरिया खाद के बोरिया यक्का अंगुरी से उठाई दी थी सारे, हमें तो सारे मामूली समझे हा। अरे साइकिलिया लइ लेहे होत्या भैया, का साइकिलिया अचार डारे ताईं लेहे हा? साइकिलिया लाद लिए के रहा। अरे साइकिलिया लइ लियब? अरे सारे, आज विश्वकर्मा पूजा है, ओका धोवे ताईं दे है। मेहरारू हमार धोत हुए, सलवाइन धोत हुए, सब साइकिल वाइकिल बढ़िया से चकाचक होए, ओकरे बाद ओकर पूजा करब आज। विश्वकर्मा पूजा है सारे, तोका कुछ पता हुआ सारे? अरे साइकिलिया के पूजा करबा हो बनवारी? अरे सारे बहुचट इंसान, विश्वकर्मा पूजा के दिन यही सब हुअत है। जितना मशीन हुअत ही या लोहा लक्कड़ के जितना सामान हुआ, सबके पूजा हुअत है सारे। अच्छा अच्छा, अब तो भंडारा वंडारा के व्यवस्था किहे होबा? डारा खाबा सारे, बाबा जी के कटहर खाए लिहा सारे, डारा खइहैं सरऊ। यहाँ पैसा अफरात भई बा हमरे की भंडारा करवाउब सरऊ। अरे यार, भंडारा नहीं है का? अरे महारे, हमरे देखाए नहीं पड़ा, नाय सारे उठा के लाठी यहीं बीसन लाठी मारब। अरे यार, हम तो सोचेन कि यार भंडारा हुअत तो एक जून के हमार खाना बच जात। कहत है सुखिया सारे, भागिन जाए हियाँ से, हमें जाए दे सारे, नहीं दिमाग ना खराब करिस। अरे जा भैया जा यार, काहे इतना गुस्सा आता है? साइकिल वाइकिल धोत धोत गति हुई गए, का जानी कहाँ चला गया पुनावड़ी के, और हमारे सबका कह दिए ये साइकिल धोवे का। इतनी माटी, इतना कचड़ा हिम भरा रहा, धोत धोत कुल एकदम गति हुई गए, अरे माई हो। अरे दीदी, हालत खराब होइ गई पूरे। जय विश्वकर्मा भगवान, जय जय विश्वकर्मा। अरे जीजा आइयो। अरे हाँ, वो देख रे, झौली भर के फल फूल आला होता है। आज तो खाए मजा आई जाए। लावा चुलबुला पप्पा, लावा झौली उतारी। हट, हट। मटका दूरे रहू, हमें छुई ना। अरे हम उपवास रखे ही मटका, दूरे रही, हमें छुईस ना। अरे चुलबुल के पप्पा, हम भूखी हई, बिना उखल से कुछ खाए ना हई। लावा दे दिया थोड़ी, हम केलवा संतरवा खाए लेई। मोटका, ई केला संतरा जे भूखा रहत ओका खाए के चाही। जाके सीधे दाल भात बना ली, वह खाई दुनो जनी। आज हम भूखा हई, आज फल फूल हम खाब। अरे जीजा, हमें खवाए दिया जीजा। आज सुबेरन से तोहार साइकिल धो धो देखा था, चमकाए दिहन। कम से कम दुइ चार दर्जन केलवा दे दिया, खाए लेई। का सढ़ुआइन हप्पन मचाए हयू, का सढ़ुआइन हप्पन मचाए हयू। ए अब्बे दाल भात बनाए लियो, खाइयो आराम से। एका हम अपनी ताईं लाही, मतलब भूखा है आज, भगवान के, विश्वकर्मा भगवान के व्रत है आज, वही ताईं लाही के फल फूल। नाहीं तो हम एका फल फूल थोरो लाइत। अच्छा, साइकिलिया बढ़िया धोए दिया ना तो सब? साइकिलिया तो धोए दिहन जीजा। ए चुलबुल के पापा, एक ठे सेवा खवाए देते। मटका, अब्बे सेव नहीं, टेव दियब तुहें। अरे हमरे सब इतना मेहनत से तोहार साइकिल धोवा गा, वो हमन निरमा साबुन लगाए के बढ़िया चिक्कन करा गे। इतना गंधौरी रही माटी कनई, इतना ढेर के लाग रही, कितना मेहनत कई के हमरे सब धोवा गा। अरे कम से कम वही के लिए ई दुइ चार दे दिए ढेर सेवा, खाए लिया जाए हमरे सब। अच्छा ठीक है मोटका, साइकिल वाइकिल धोए आ तोहरे सब तो ठीक है। अब पूजा वूजा कर लिए, ओकरे बाद में एक एक फाँकी दे दिए सेव तोहरे सबका, खाए लियो। एक फाँकी में का होई? एक फाँकी खाए के मोटका खाए लियो, नहीं तो हम ना दियब। अच्छा ठीक बा जीजा, एक फाँकी दे दियो। साइकिल धोए उठी, कपड़ा वपड़ा मार दिया, पोंछ लिया तो सही से, लइ चला घर के अंदर आऊँ। लइ चला पूजा वूजा करी, आरती वारती उतारी अपने साइकिल के। आज विश्वकर्मा पूजा है भैया, आज अपने साइकिल के बढ़िया से पूजा करब। ओम जय साइकिल देवी मैया, जय साइकिल देवी, मेरे सारे संकट तुम ही हर लेती, मैया तुम ही हर लेती। ओम जय साइकिल देवी, मैया जय साइकिल देबी, तोहै मिया ला चाही बजारी, या जाए कहुअई ससुरारी, तुम मिनटों में पहुँचा देती। ओम जय साइकिल देबी, मैया जय साइकिल देबी। ना पेट्रोल ना डीजल, ना पेट्रोल ना डीजल, खाली हवा हो पीती, मैया खाली हवा हो पीती। लाखन रुपया का खर्चा तुम ही बचा लेती। ओम जय साइकिल देवी, मैया जय साइकिल देवी। बोल दो साइकिल माई की। ए मोटकी, सोई गइस रे? अरे का बा चुलबुल के अम्मा, सोत नाही। तीनों बहिन बैठ के हियाँ आराम से रामायण सुनती हा। जयकारा लगा कहत है तो मुँह से आवाज नहीं निकलत बा। अब्बे जब प्रसाद लिए खा तो मुँह फैलाए लेबू। अरे चुलबुल के पप्पा, हम सुने नाई। ना सुनू मोटका तो ऐसे बैठी रहा, बैठी रहा दोनों जनी, कुछ ना मिले, प्रसाद वरसाद कुछ ना मिले अब तो सबका। ए भैया, तोहरे सब यार लगाओ तो खूब तेज से जयकारा हो। बोल दो साइकिल माई की जय। भैया सब जने कमेंट में जय लिख के भेज दिए तो। आज के वीडियो भैया यहीं तक। अगर वीडियो आप सबका भैया तनिको नीक लाग होए तो भैया वीडियो को लाइक कर दिया जा और शेयर कर दिया जाए का खूब। और जब भैया चैनल पे नवा हो तो चैनल का सब्सक्राइब करके बेल आइकन दबा लिया जाए। तो चला भैया, तो सब आराम करा, हमारा फरारी टाइम है, चली यार खाई फल फूल यार कुछ।